हे ललका, का करत हो? तनी भर सब्जिया काट देतिउ। जरा मैं इनसे बात करने के लिए फोन लगा रही हूँ दीदी, अभी कर लूँ, उसके बाद में करूँगी काम। हेलो, हाँ जानू, इस बार आपको होली में घर आना है, ठीक है? मैं कुछ बहाना नहीं सुनूंगी। देखा बहिनी, केहवे धोतुआत ही। देखा, हमार मनसेधू तो यहीं परा रहत है। हैं, हम सोचित है, हम तरसित है कि हमार मनसेधू कमाए जाए, आ इनका मनसेधू कमाए गए तो ये बुलावत हिन। काहे जो हमार नसीबे होत, हमरो मनसेधू गए होते कमाए, तो हमहू फोन कइके बुलाए होती। हाँ बेबी, मेरा भी आने का बहुत मन है, पर क्या करूँ मैं? मम्मी जी से पूछी हो? मम्मी जी से क्या पूछना है, उन्हें तो बस पैसों से ही मतलब है। पैसे की गड्डी भेज दो, थूक लगा कर गिन गिन कर वो अलमारी में रखती जाएं, और उन्हें किसी चीज से मतलब है? आपको आना है तो आना है, मैं कुछ नहीं जानती, क्योंकि मैंने फेशियल करवाया है। जब आप आओगे ही नहीं तो मेरा मुंह कौन देखेगा, मेरा फेशियल कौन देखेगा? जानते ही हो मैं कितनी सुंदर हूँ। देखा बहिनी, बूढ़ा कस कहत हिन, अब बुढ़ीवा हुआ सुनत तो मजा आवत कि तो जाई अम्मा के गोहराए लाई। लिवाए रही हूँ अम्मा को बुलाने। अबे इनकी बात सुनिहैं तो अम्मा इन्हें बोलिहैं, मजा आई जाई हमका तो। ठीक है जानू, मैं अपने मालिक से बात कर रहा हूँ, ठीक है? तो जैसा होगा वैसा मैं तुम्हें बताऊंगा। मुझे कुछ नहीं सुनना है, बस मैंने फेशियल कराया है, आपको आना है तो आना है, चाहे मालिक से बात करो, चाहे अपनी माँ से बात करो, चाहे जिससे बात करो, आपको आना है तो आना है, और मैं कुछ नहीं जानती, समझी? ठीक है, फोन रख देती हूँ मैं, आपको आना है तो आना है। आवा अम्मा, आवा। हले देखा, देखा का करत ही छोटकी। का भवा, फोन काट दीस का? जेकरे लाने बोलाए के लेके आए न इतनी दूर से अम्मा का, बताओ, उ काम भवे नहीं किस, फोनवे काट दिहिस, अब का होई? बतावा, का देखावे खातिर लाए रही हो? बोलाए के काम छोड़ के आए हैं, देखावा, का देखावे के रहा? अब का करी, अब का बोली, अब तो हमार वाट लाग गए। अम्मा, हम इहे पूछत रहन कि मने होली के का व्यवस्था है, का व्यवस्था करे के है होली के, ता तैयारी कई दी हम। अरे बाप रे, आज सूरज कौनी लंग से निकरा रहा दादा कि जौन तू खुद सामने से काम करे का कहत हिउ, ना तो जी लुकवाई भागत रही कमवा से। अरे जब हम ना पूछब तो और केहू के ये घर में परी है कि केहू काम करे के है? तब पूछ ना ली तो पहले बस न जो हुआ रही करे रही तो होली के दिन काम करब हम। मेरी जिठानी मुझे ही सुना रही है जैसे कि मैं कुछ समझती ही नहीं हूँ। हाँ तो आलू आलू के पापड़ बना दिहो, अपना बढ़िया घाम होत है, झुराई जाए। हाँ अम्मा, तो लइया मंगाई लिहो। ठीक है, तो काल हम मंगाई लीत है 5 पसेरी आलू, ठीक है? बढ़िया से पापड़ बनाई दिहो, लड़कन बच्चन का खाए के होइ जाई। घाम होत है, बढ़िया कुरकुरा सा झुराई जाई। हाँ? उई माँ, दीदी, आपको अपनी सेहत के हिसाब से ही आलू का पापड़ बनवाना है क्या? मम्मी जी, आपको दीदी को देख के 5 पसेरी आलू मंगवा रही है क्या? कहाँ खाएंगी आप सब इतना सब कुछ? कौन बनाएगा? बाप रे, मैं तो नहीं बनाऊंगी। सुन रही हो अम्मा, क्या भी तो बोलत ही, हमें ही मोटी कहत ही। का कहत ही? मम्मी जी, मैं ये बोल रही थी, हम कोई जानवर थोड़ी ना है कि इतना सारा पापड़ बनाएंगे। बताओ, इतना सारा पापड़ करना है क्या? मैं तो बोलूँ, इतनी सारी पापड़ बनाने की जरूरत ही क्या है? इतना सारा पापड़ कौन बनाएगा? मैं तो नहीं बना पाऊंगी। दीदी जी को बनाना हो तो वो बना ले। काहे दीदी जी अकेले ना बनइहैं, नहीं है? काहे दीदी जी एक्स्ट्रा है इनका ये घर में जौन पापड़ बनइहैं? हमेशा से इतना बनत आवत है और बने। दीदी जी अकेले ना बनइहैं, दीदी जी के नाम है कुल नाई लिखा है, समझू कि नाई? तुहू बनइबो साथे। सही कहत हिउ, काल आलू उबाल ला और जाए के घामे बैठ के दुनो जनी बनाए ले पापड़। घामे मतलब? धूप में महारानी जी, धूप में। धूप में? Are you mad? का कहिस ई? ए अम्मा, कहत ही are you mad? मतलब कि घर भर पागल है और तोरे लोग का बुद्धि उद्धि नाई है, तोरे लोग इंसान नाई, जानवर है। पर वो तो अंग्रेजी में दुइये शब्द बोल रही है और तू हमें इतना सारा शब्द बता रही हो। अरे तो हम अर्थ सहित हिंदी में तुहैं समझाइत है, यही मारे इतना कुले शब्द होइ गए है, अर्थ व्याख्या सहित। का हुए रे? तैं हमका पागल कहबे? अम्मा जी, मैंने ऐसा कुछ नहीं बोला है, दीदी तो और एक की चार लगा के बता देती है। मैं झूठ बोल रही हूँ? हम झूठ बोलित है? बताओ, बताओ, तू पागल कहू रहा कि नहीं? Are you mad कहू रहा कि नहीं? हाँ, मैंने बोला था are you mad कि मतलब तुम लोग पागल हो। देखा अम्मा, कहिस ना, कहिस कि तुम लोग पागल हो, ई बोले रही। बतावा, कैसे हमें झूठी साबित करत ही तोरे नजरों के सामने खड़े खड़े। जिठानी जी तो और रायता फैलाने में लगी हुई हैं। तो अम्मा, आलू के का करूं, उबालूं कि ना उबालूं? उबाला, दोनों जनी बनावा। देखो, मैं नहीं बनाऊंगी आलू का पापड़, ठीक है? मैं अपनी ब्यूटी को लेके बहुत अपने ख्याल रखती हूँ, अपनी ब्यूटी का, समझी कि नहीं? मेरी ब्यूटी बिगड़ जाएगी, मैं नहीं बनाऊंगी आलू का पापड़ वापड़। ओह अरे ब्यूटी, बड़ी सुघर है हो ना तू। हाँ, वो तो मैं हूँ ही, कोई शक है क्या? आपके घर में मेरे जितना सुंदर पढ़ा लिखा कोई और भी है क्या? तोहर कहे का मतलब है? एक तू ही सुंदर है, मैं नहीं सुंदर हूँ? हाँ, उसमें कोई शक है क्या? मेरी स्किन देखो, अपनी स्किन देखो, आंखें देखो, जैसे एक इधर देखती हो, एक उधर देखती हो, नाक तो देखो जैसे पकौड़ी जैसी, अपना शरीर देखो जैसे एनाकोंडा। सधि जा तू, सधि जा। रोज हर चौथे दिन जात हो, 5-6 हजार रुपया खर्चा कइके आवत हो ब्यूटी पार्लर में जाए के, तब सुंदर होत हो। तू अपने आप का बड़ी सुंदर कहत हो। तोहरे अलावा केहू भी जाए पैसा खर्चा करे तो सुंदर होइ जाए। जितना हमार बेटउआ कमात है, उतना जाए जाए पार्लर में तो उड़ावत हो। अपने आप का सुंदर कहत ही नहीं, बड़ी सुंदर है। मम्मी जी, आप बहुत बोल चुकी हैं, समझी कि नहीं? आपसे तो मुझे बात ही नहीं करनी चाहिए। आप जैसे गंवारों से बात करने से मेरा स्टैंडर्ड घट जाता है, मेरा स्टैंडर्ड ही खराब हो जाएगा आप जैसे गंवारों से बात करूंगी। पता नहीं मैं कहाँ चिंटू जी के चक्कर में फंस गई, यहाँ गंवारों के बीच में आ गई। इस बार चिंटू जी आएंगे ना तो मैं चली जाऊंगी, कहीं जाके अलग ही रहूंगी, आप लोगों के साथ में नहीं रह सकती हूँ। अच्छा ठीक है, जब चिंटू जी अइहैं तब जाए के अंते रहियो, अभी तो काम करे के पड़ी। चलो पापड़ बनाओ। मैं नहीं बनाऊंगी, रेडीमेड खरीद लीजिए। वामे नून ज्यादा होत है, उकर्च मारत है, ओकर टेस्ट नहीं सही रहत है। तो क्या हुआ, आपकी जबान भी तो कर्च मारती है, तो भी मैं सह रही हूँ ना, सुन रही हूँ ना, वैसे ही पापड़ भी आप खा लीजिएगा। कितनी बोलत ही दादा, ये मेरी जबान दादा, कितना बोलत ही नहीं है। क्या करूँ, आई ही तो मैं स्लो ही थी, ये सब आपने ही सिखाया था, आप ही बोल बोल के मुझे फास्ट करवा दी हैं। दुल्हिन, ए दुल्हिन, का भय? कुछ बोलत काहे नहीं हो? चिंटू, दुल्हनिया कुछ ज्यादा बोली गए, लागत है दुल्हनिया खराब लाग गए का। चली देखी का करत ही। हे, ऐसी सुनत है, हमें तनी 4000 रुपया दियो। का करबू तू 4000 रुपया के? ब्यूटी पार्लर जाब हम, हमहू का तैयार होक, हमहू गोरा होक है। गोरी तो हई है, तो का करे ब्यूटी पार्लर जाबू तू? नहीं, हमका औरो गोर होक है, चिंटू के मेहररुआ से ज्यादा गोर होक है। तो तू ना होए पैबू, वो बहुत गोर ही। तहार का मतलब है? ये हम वैसे नहीं गोर हन? ये बनवरिया तो औरो जुकाफत पालत है पगला। जाए दे दुल्हिन, उका तो उससे ज्यादा गोर ही, उससे गोर वोर ना है। तनी भर ओकर चमड़िया बस उज्जर है। का भवा है अम्मा? ई कबो जिंदगी में पार्लर जाए के बात नहीं करत रही, अभी पार्लर जाए के बात करत है। अरे भैया, का बताई हाल, गए रहन पापड़ बनावे खाती, कहे का पापड़ पापड़े रह गए। उ चिंटू के मेहररुआ कहिस हम ना बनाई पापड़, हम गोरी हन ज्यादा। बस यही बहस होई गवा बा, यही परी कुल होई गवा है पार्लर बनावे का। अब केहू ना बनइहै तो हमें तो बनावे ही परी। जाइत है बनाई दे दे बहुरिया के रहते, अब जाइत है हम ही पापड़ वापड़ बनाई, काहे कौनो मनिहे तो है नहीं। पहले जाओ ना, पहले हमें पैसा देवा दियो तब जाओ। दे दे, तोहरे लगे पैसा हुआ तो 2-4 हजार यूं जाए अपन शौक पूरी के आवे। कहाँ है हमरे लगे पैसा? नाई है। ले चलो हमें बाजारी में खड़िया के बेच लियो और जवन पैसा मिली तवन एक ब्यूटी पार्लर कइ लिहू, अपन तू शौक बुताई लिहू। तुहे के खरीदे? तुहे के खरीदे? तोरे खाए हग्गे अलावा कोनो दूसर काम आवत है जौन तुहे केहू खरीद ले? तुहे केहू ना खरीदे। तब ले चल हमार किडनी बेच के पार्लर कइ लेते। तब चलो डॉक्टर के लगे, तोहार किडनी बेच दी। तोहरे कुछ समझ में आवत है किडनी केका कहा जात है? हमरे नाहीं समझ में आवत, तुहें तो पता है ना किन्नी के का कहा जात है। तब चलो हाली से। रुक रे बहुरिया, रुक रे, पगलान हइस का रे तैं?